नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है बहुते कम तेल का बहुते बढ़िया स्वादिष्ट नाश्ता, जौन कि आप सभी का बहुत ज़्यादा पसंद आई और एका बनाए बिल्कुल आसान है। तो फिर चलो बनावे का शुरू करा जाए। अगर वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। एका बनावे खातिर हम एक कटोरी चावल के आटा ले लिहन है। अगर आपके पास चावल के आटा ना होए तो आप चावल का मिक्सी में पीस के ओका चाल के ले सकत हो। एक प्याज का बारीक काट लिहन है, दुई हरी मिर्ची काट लिहन है, एक टमाटर काट लिहन है और छः सात लहसुन के कली का एकदम बारीक बारीक काट के सब्जी का आपका लिए का है। आप एमान शिमला मिर्च या फिर गाजर का भी बारीक काट के ले सकत हो। हींग एक चौथाई चम्मच से भी कम, एक चौथाई चम्मच काला नमक और चाट मसाला आधा छोटा चम्मच और ई है आमचूर पाउडर आधा छोटा चम्मच, नमक स्वाद के अनुसार आधा छोटा चम्मच, एक चम्मच कुटी लाल मिर्च और बस ई सबका एकदम अच्छे से मिलाए दिए का है। तो पहले सब्जी का ई एकदम बढ़िया से मिलाए दियो, ओकरे बाद में एमहन थोड़ा थोड़ा के पानी डावे का है और गाढ़ा गाढ़ा घोल बनाए के तैयार करे का है। तो यही से आप थोड़ा थोड़ा पानी डालो ताकि एमन गुठली भी ना पड़े और घोल भी अच्छे से बन जाए। तो ई तैयार हो चुका है, एकदम बढ़िया घोल बन चुका है। आप एका देख सकत हो कि इतना ज़्यादा गाढ़ा होए के चाही, तब ही ज़्यादा बढ़िया से बनत है। तो एमहन हम जीरा नाई डाले ना, भुलाए गए ना, तो हम एक छोटा चम्मच जीरा भी डाल देहन, एहू का अच्छे से मिलाए देहन है। तो अब एमहन हम सबसे आखिरी में डाल देबे बेकिंग सोडा यानी मीठा सोडा आधा छोटा चम्मच और यहू का एकदम बढ़िया से मिलावे का है। हम आधा छोटा चम्मच पानी डाल देहन है ताकि एकदम बढ़िया से मिक्स हो जाए। तो ई सब का एकदम बढ़िया से हम मिलाए लिहन है, आप देख सकत हो। तो बस ई बनावे करते एकदम तैयार है। ई झटपट से बन जाए वाला नाश्ता है, आप सबका बहुत ज़्यादा पसंद आई। तो एका हम बनावे जात है अप्पम पैन में, जैसे कि एमहन तेल का इस्तेमाल बहुत कम होत है, तो हर खाना में एमहन तेल डाल देव और ओकरे बाद में जब तेल अच्छे से गर्म हो जाए तब एक एक डेढ़ डेढ़ चम्मच आप एमहन मिश्रण का डाल देव। अगर आपके पास ई वाला अप्पम वाला कढ़ाई नाई है तो आप तवा पर भी बना सकत हो। तो तवा पर हल्का सा तेल लगा देव और जब तेल गरम हो जाए तब एका बैटर का दो तीन चम्मच डाल के गोल गोल फैलाए के तो वहू में सेक सकत हो, वहू में बहुत आसानी से बन जात है। तो ये सब खाना में हम फैला दिहन है। आँच का मध्यम करके ढक के 3-4 मिनट तक पकावे का है। तो 4 मिनट तक एका हम पकाए लिहन है। अब एका पलट देबे। तो आप चाहो तो वैसे पलट दियो और आप चाहो तो ऊपर से तेल भी लगा सकत हो। दोनों में अगर आपका एकदम कम तेल पसंद है तो आप तेल ना लगाओ, और अगर आप तेल खावा चाहत हो तो ऊपर से ऐसे हल्का हल्का सा तेल भी डाल सकत हो। तो बस यहू का अच्छे से हम पलट देबे। ओकरे बाद में एका ढक के और 2 से 3 मिनट तक और पकाए ले का है मध्यम आंच पर, जब तक कि एमे सुनहरा रंग ना आ जाए। तो एका अच्छे से हम पका लिहन है, ये दोनों तरफ से एकदम बढ़िया से पक के तैयार हो चुका है। हमारा एकदम बढ़िया नाश्ता बन के तैयार है और बहुते कम समय में, बहुते कम तेल में बन के तैयार हो चुका है। तो आपका ये रेसिपी कैस लाग, हमें कमेंट करके बताओ। अगर आपका ये रेसिपी पसंद आई है तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। एका आप चटनी या सॉस या चाय के साथ खाओ, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लागी। तो चलो फिर मिला जी अगले वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद।